जब लग तोहरे गाँव वाले अइहैं, तब लग हम तूर तार के चल दियब। इतना बड़ा ग्राम सभा है, तू का जौन है, जौन मराई मारा जाए ना, तुझसे का बताई जौन है। ग्राम सभा वाले तोहरे उखाड़ रही हैं। कौनो बाटिस रे? कवन है रे चिल्लात है? कब रे? भिखारी। भिखारी हो त सही से बोला ना, जौन जौन कंटा मारब झौड़ियावा पे 4 दिन तक का जौन है। कौन गलत बोले भैया? भिखारी हो सारा, जैसे कर्जा उर्जा खवाए है। कर्जा ना खवाए है भैया। हाँ। ठीक है, लेकिन हम पैसा वाला तो दरबा कुछ। अरे तो तरीका सीख लिया भैया। कतना तरीका सीखी? हाँ, उल्टा सीधा यहाँ ना बोला ना, कंटावे मारब हम। पैसा है कि नहीं? पैसा वैसा हमरे ना बाटे। जा यार, कौनो भी जिल्ला किया आई गए सारे। नहीं के जो ना मांगे का तरीका पता ही ना ना। अब वहाँ भीख मांगा इनकी ऐसी तैसी। पागल है सारे चूतिए। यार, बहुत जोर गर्मी होती है। तो का करी, पंखा मंगाई? पंखा मंगाओ। भैया। हाँ। पंखा ले आओ तो का ले आओ काका, पंखा ले आओ। जा यार, तू हम पंखा कर लाइट वाइट ना है ना यहाँ। पंखा कहे तू जाना लेके आवा। लाइटिए ना रात हम हाथ दिखा का। मारे घर में हमारा भीज देखा, पंखा से दिया जैसे एसी हवा लागत है। एसी चलाए है हम एकदम। हाँ। जोन कुछ हुआ भैया, जल्दी दिया, गाँव में जाए के बा। जूता पहरे हा, पैंट पहरे हा, कुर्ता पहरे का करी, उतार दी का? और तू भीख मांगे, अभी पैसा कहूँ कमा सकत है तू। दुई पैसा कमावे त परमानेंट ड्यूटी करे के पड़े। भिखारी में है, कहियो गए, कहियो ना गए। तो जल्दी मेहनत करो। करके खाए में कोनो दिक्कत है तुम्हें का? कौन चीज? मेहनत करके खाए में कोनो दिक्कत है तुम्हें का? मेहनत करबा तो जल्दी मर जाबा, भीख मांगबा तो 100 साल ले जीबा। कितना दिन से करत है का? 20 साल। 20 साल हो गया। और का? शादी ब्याह होइगा? शादी ब्याह ना भा है। रड़ुआ घूमता है। रड़ुआ है। बाबा लोग रड़ुआ रहबे का तो काम हो जाए। ओका तो जनता है तू। हाँ। तो काका से हमरे बात करा, काका बताइए। भैया। क्या भैया? दिया यार कुछ। हमरे लगे ना भैया के रहरवा जाने। यही सब भैया। हमारे लगे ना बा, काका हमरे जाना है। जा यार। धारत उठावत ही नहीं सब भैया, गल्ला सब नहीं सब धारत उठावत हैं। हम सिर्फ इंजन पर चला जाए तो ही रहत है। एकरे मतलब तोहरे सब दिया बा ना कुछ। तहार मांगे के तरीका ठीक ना है ना। मांगे के तरीका ना ठीक बा? हाँ, हाँ। चला ठीक है। ठीक है। ई कवन आइ के काका पागल सा कैसा? यार, फालतू काका, ये यार, यार। केहू है भैया? हाँ भैया, के हुआ हो? भिखारी। का चाही बड़के भैया? नमस्ते चाचा। नमस्ते। का लेबा? पैसा। पैसा तो नहीं, तू इतना बड़ा हट्टा कट्टा जवान पैसा मांगे बहिरियान हा? का करी बाबा, आइए फिर। कै रुपया दी? 50। 500 रुपया दिया थई, लेकिन आज के बाद गांव तोका हम देखी ना भीख मांगत। अरे तू हट्टा कट्टा जवान, इतना बड़ा इंसान हो गया, बार इतना बड़ा बड़ा रखा है, जवान हट्टा कट्टा हमसे तगड़ा है। नौकरी करे आवा 15,000 पउबा, अब भीख मांगे जाबा 50,000 कमाबा। लेकिन गाँव में आज के बाद भीख मांगे देखी ना। नहीं, भीख मांगे में आसान तरीका है, मेहनत नहीं लगना लेकिन है। हमारे गाँव ना है आज के बाद। हाँ, तुम्हारे गाँव में ना हो बस। हाँ, 50 रुपया ई देहन, एका धैले जेबी में, केहू देहा ना घरे। अच्छा ठीक है भैया, अब हम चलते हैं, गाँव में भी जाना है, हाँ, ठीक? जा, अब हम खाना बनावे चलत है, और खाना वाना पे दूसर की टाइम जहाँ रहबा हम लेके अबे खवाए देबे। ना है, अपने घरे जाबे हम, ना, ना, हाँ, बूढ़ा बच्चे हाँ, हैं। तो जा, जा, ये लगे ठीक है। जा, निकरा। हाँ ठेकेदार भैया नमस्कार, और बढ़िया हाल चाल? अरे यार, बहुत दिन के बाद हम कहला यार फोन वोन लगा ली यार, कहूँ काम वाम ना लागत रहा ना। का कहा? ना ही यार, कमवा यार सोचे थे यार लगवा देते यार, हमें सबका यार दुइ चार जने लेके आई और करी यार कमवा। जहाँ कहबो वहीं चल, बस बात ना है ना यार। देखा अरे भाई, कुछ दे ना यार। हेलो, चला ठीक है यार, केहू और बा बतिया ली भाई यार। ठीक है सर। भाई! का बा हो? अरे यार, कुछ दे ना। ई कवन बोली भाषा यार? तोहरे बोले तमीज ना है ना, का पैसा के? तमीज तो है मेरा, तुमको नहीं है। कर्जा तोहार खाए ही का हो? कर्जा ना खाए यार, लेकिन भिखारी तोहरे घरे आवा, भीख ना दे सकते का? हाँ, हाँ यार, शरीर में भिखारी हुआ क्या दादा? तू भिखारी हुआ तो भीख मांगत है यार। का करी, शरीर बचका ली का तोहरे वजह से? बताओ जौन है, तोहार जौन है भाई, कमाए खाए के उमर है, तू भीख मांगत है यार, तोहरे इतनी बड़ी शर्म ना आई ना? कमात तो खात तो है ये है, जौन बा भीख मांगत है। केहू घरे पाया भीख, जौन हिसाब से मांगत है तू? मान लिया पाए हो या ना पाए हो, लेकिन तुम्हें दिया जरूरी है। बताओ। जल्दी कर भाई, गाँव में और जाना है। यार रुक बा, पहले अपन परिचय वर्चय दिया, तोहार घर द्वार कहाँ है, तब भाई बड़ा हमार घर है अयोध्या। अयोध्या तू आवा है? हाँ। तो स्कॉर्पियो से आवा है कि थार वार से आवा है यार, जौन हिसाब से तू मांगत है अभी? ना थार से, ना स्कॉर्पियो से, ना अर्टिगा से। हाँ। हम आए हैं साइकिल से। साइकिल से? हाँ। तोका थार से आवा यार, राजू नहीं, कितना वीआईपी भिखारी हुआ यार। वीआईपी भिखारी है, चार चक्का से आओ तो 500 का तेल लागे और साइकिल से आओ तो तेल एक्को ना लागे। बहुत दिमागदार भिखारी भाई जौन है। मतलब भिखिया लेबा बिना जल्दी कर भाई, जल्दी कर। मेहररुआ तोहार छूट गए का? शादी नहीं हुआ है, रड़ुआ हूँ। अबे रड़ुआ है? हाँ। यानी वही अयोध्या में वही वाला है, घंटा उंटा बजावत हो यार, हमें लागत है। घंटा घंटी ना बजाई हम, हमारे यही साया है, मेरा यही काम है। यही काम आया है? हाँ। अच्छा, तो कितनी अवस्था में भीख मांगब शुरू कर दिया तू? 20 साल हो गया। 20 साल से भीख मांगे? हाँ। कई साल के बाद मरिया, तो यार बुढ़ाई गया था यार तू 20 साल। 20 साल से भीख मांग रहा हूँ, पाँच तल्ला बिल्डिंग भी बनवा लिया हूँ। 40 साल को है बहन के बिहावे ना हो जा भगवान, कौन बिहा करे तो यार इसे? मैं शादी नहीं करूंगा, रड़ुआ रहूंगा। रड़ुआ रहबा? हाँ। तब राजू नहीं तो तोहार जौन है, गेर गेदहरा जौन है, कैसे तोहार परवरिश करी है यार, तोहार जौन है, बुढ़ापी से गेरा कैसे तोहार पार हुई? जो हमारा काम क्रिया करेगा, वही सब ले जाएगा मेरा। अच्छा, वही ले जाए सब। हाँ, ये बताओ, पैसा दोगे कि नहीं? ऐसा है हाँ। कि भाई, जौने हिसाब से तू पैसा मांगत है, हम तोहार कर्जा खाए ना, ठीक है? मान लिया कर्जा खाए होवत, ना दिए बा? एक रुपया का, एक चवन्नी ना दिए यार तुमका। अरे भाई, कुछ दे देना यार। एक काम करा, जैसे आवा है ना सही सलामत, वैसे सीधा निकल जा, जा। कह रहा हूँ भैया, दे ना। क्यों रे? बोलो। यार, हमारी स्थिति बहुत खराब है, जानते हैं भैया। देखा था यार, चद्दर छवाइन जौन है यार, कर्जा ले। जिसके यहाँ जा रहा हूँ, सबका स्थिति खराब है। अच्छा, ये बताओ भैया, महीना में कितना कमा लेते हो भाई तू? कम से कम 50,000। 50,000? हाँ। इतना प्रॉफिट है वहाँ हो? इसीलिए मेहनत करने नहीं जाता हूँ, इसीलिए भिखारी बना हूँ। बुरा न माना भाई यार, एक चीज यार, मदद कर देते भैया हमारे। बताइए। यार, एक महीने दिहाड़िया यार, हमें दे देते 50,000। तुम्हारे यहाँ भीख मांगने आया हूँ, पैसा देने आया हूँ? यार, दे देते भैया, गरीब मनई। चल ठीक है भाई, टाइम मेरा हो गया, मैं चलता हूँ। और यही लखा। हाँ। आज तो आ गया भीख मांगे। तो? लेकिन दोबारा हियाँ ऐसी अवस्था में आए नहीं, जौन मराई मारा जावा। देख रहे हो मेरा कुबरा, यही कुबरी मारूंगा ना।